जियो या फुलझड़ी, और रेडियो लेबू की घड़ी? अरे सूते न संघवा खटिया पर। काहे? सूते न संघवा खटिया पर, सेजिया सजाई के। सैया जी। अच्छा। सैया जी, सैया जी दलवा मांगे ले गमछा बिछाई के। आज ब्लू है पानी, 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 और तुम भी सानी, सानी, सानी। आ जाओ। फोन आवत है बे, पता नहीं के के। ए, वही लपड़ झंडी से तो आटे। हेलो, अबे बमनवा, अबे भगवान कसम, तोहका ना पता होए बे, एक ठे खुशखबरी दी बहुत तगड़ी। अबे विद्या कसम खा कहत है बे, जौन मैडम जब से ओका छोड़ के ग रही ना, जौन ग रही दिल्ली, अबे कसम भगवान झाड़े जात रहे ना भाई, देखिन बे आवत यहाँ अपने गौना में पढ़ावे। का? दिल्ली वाली मैडम जी? अबे सही, जौन जौन बाला पहने हैं जैसे ट्रैक्टर के टायर। बड़ा बड़ा बाला पहन के जैसे टायर। अबे रुक, हमरे सब बर्तन मांजत ही, लेकिन बे कैसे करी बर्तन, अबे धोए ना है ना। अरे हम तो भाई अब झाड़े वाड़े ना, जब अब जात ही घरे और बढ़िया तैयार वैयार हो जात ही ट्यूशन पढ़े। अरे सारे आवा जल्दी, बहुत मजी आए कसम से। आवत ही बे, आवत ही। हे बे, चल पढ़े चले का सारे। चल, चल। अब की लागत है तीन कक्षा हमहू पास होइ जाबे। अबे ए फालतू रमुआ, हाँ। चल पढ़े सारे, अब की तोहरो का कहत है, बाड़ी आंगन पास होइ जाबा। चल सारे, अबे दिल्ली वाली मैडम जी हैं, दिल्ली वाली सारे पढ़ा दिए जेका ना, तुरंते पास होइ जात है। चल। चला, चला, चला। का बे हे? हाँ। ढकोसला दिनवा कहत रहन मैडम जी पढ़ावे आई हैं दिल्ली से। और का, बहुत मरबो करत, तब की दइया आई रही, जौन जौन झापड़ मारत रही, हमें एक गोदा में घिट्ठा पड़ गया रहा था। हाँ। तो? अच्छा बे, होमवर्क ओरको पूरा करे हते? हम पूरा करेन, जौन हमरे गाँव के लौंडो यहाँ छोटका है ना, हाँ, हाँ, जौन बेचे होते लोहुना टीनवा ना, हाँ। वो नहीं पोला सारे खरीद के खा लें कभी। हम तो अपने अम्मा से पूरा करवा ले होमवर्क को। तो हम पढ़े हैं। और का बे, नवने तीन किताब पास यहाँ है। हमार काका आंगनबाड़ी पास है, उनसे हम खुदे लिखवाई के लई जाब अब की। अब की लिखवा ले, हाँ। अब की लिखवाओ उनसे। चलो ठीक है फिर। और का? या, यहू आई गवा। ए, लौंडे, देखा, टाई वाई लगा ले यार। ड्रेसवा रखे रहे का अबे तक का? अबे तोरी खाना हम पेटी ओटी में ना धरित, ओमा झेंगुर खा लेत हैं। सारे नहीं के भूसा मूंद के धरे रहन, एकदम नवा बना है, जाने कि ना है? और एक बात अबे तू ना जानतो बा। का? फीस बढ़ गया है एकदम। सही बे? हाँ, मैडम जी दिल्ली से आई हैं, फीस एकदम बढ़ गया है। ता पिछला बकाया हुआ है, ओका जाके जमा कर दे। अरे पिछला उछला छोड़ा, हाथ गोड़ जोड़ के कह देब कि परसों जमा करबे। हम का कहत, गोहूँ वोहूँ बेच के। ई सब नखरा ना काम करे, वे दिल्ली से आई हैं, उनके बहुत नखरा होइगा, ई सब ना चले। बलवा जैसे ना टायर पहने हैं, टायर। हाँ। तबे तो देखे का? अरे ये सारे हम तो देखेन बहुत तगड़ी लागी यार कसम से। अबे सुन, फीसी के बात यह है ना, हाँ। बिहान परों कह के देबे न करब, और ई जानबे करी थे हम कि दिल्ली वाली मैडम जी ना बहुत चालाक होती ना। अरे तो देख ली है गाँव वाला स्टूडेंट कितना चालाक होती। अहे, अब की कौने क्लासवा में गया हो तू? अरे यार, हम का बताई यार, तीन कक्षा पास होइ गया ही, हाँ। चार कक्षा में जाबे। हाँ। चला, आओ चली देखा जाए। चला। अबे हे, का भा बे? कि यार विषयवा कौन कौन पढ़ाई जाए बे? हमरी जान में तो यार उर्दा पढ़ावत ही। उर्दा है। हाँ। उर्दू। उर्दू। हाँ, हाँ, वही उर्दू और यार, हम तो संस्कृत पढ़ावत ही। संस्कृत? हाँ। संस्कृत। ओ, संस्कृत, संस्कृत। हम यार एक साल में हमें लागत है सब भूल गए, या कोई इनका पता ना, तू बहुत मार खाबा, मुर्गा तू बनबा, ही जान ला। अबे हे, हम तो लागत है सब्जिया भर लाई का। अबे रुक जा, हम देख ली। अबे हे, होमवर्क कॉपिया लावा हा। अबे यार, और हे, तोहार रोल नंबरवा कितना है? अबे हमार तो 3 रोल नंबर है, 3। और तोहार? हमार डेरिया कॉपिया लेके चला। 1/2 रोल नंबर है ना? हम दुइनो भैया पढ़ते हैं ना, ठौर खींच के ना जमा के पैसू कटा लीस ना मोए सा। 10 सारे नहीं के। अच्छा, हे, मैडम। चला, चला, देर होती है, देर होती है यार। लेकिन बे मैडम, ये तो एक रोल नंबर में आधा आधा करे हैं, 1/2, तो भैया जौन एको पढ़ाई ना आवत। हाँ, ओकर तो एक साल से होइगा छोड़े, अब की आई यहाँ तब की पढ़ाई हम पढ़त ही। अरे हाँ बे। अहे फीसिया। फीस ना जमा का इनके? इनके फीस जमा ना है ना। कल से तू पल्ली लउबा और हम दुइनो ना कुर्सी बैठब, तू नीचे बैठा। हाँ। अरे यार, फीसी के बारे हाथ गोड़ जोड़ ले, कह दे बिहान पर हम लाउब, कहा तो ही पहले से कि ना देबे फीसी। चला ठीक है। यार सारे मैडम जी आइन नहीं ना, अबे कुर्सी ऐसन खाली न धरी है। अबे ठीक है, भले ना नहीं सारे ओके फायदा उठा लिया। का का चला बिछा उछा के बैठ जा, और जौन उ दे रही गिनतियाँ उनतियाँ पहाड़ा वहाड़ा सारे याद कर लिया, होमवर्क और पूरा कर लिया। हाँ। लेकिन भैया हम तो अपने पहली डेस्क पे बैठब, हम पहले से देखत रहा, पहली साल है बैठत रहे। हियाँ हम बैठब। यार जब कहते हियाँ हम बैठब, हियाँ ना हियाँ हम आपन नाम लिखे रहीन। कहाँ नाम लिखे रहे? देखावा ना, वो कहाँ लिखा है? अरे वो अषाढ़ हवा, पानी परा बहिगा, लेकिन का कहत हम बिलू बनाए रहीन। हम हेन बैठब। ए, ई सब रुइयाबाजी नहीं ठीक बे, हम हेन बैठब और दिमाग हम बैठब बे। हम बैठब बे। हम बैठब हियाँ। हम बैठब, ज्यादा दिमाग ना खराब। चला सारे, तुहिन बैठा, हम बिल बनाए रहीन, हमरी जान में वाली है सीटिया। हाँ, तो वाली बिल या हमारी वाली। चला ठीक है, बैठा। हम तो भाई पीछे न बैठब, जानता है, हमका अगली साल बहुत मार रही है, गिट्ठा पारी कराई। हाँ बे, चल तू पीछे बैठ। हाँ। हम तुका नकल करवाउब, हाँ? ठीक है। सब टीप टीप के लिख ले। खुदे लिखवा के वही आंगनबाड़ी पास है। हाँ। तो ई सार बड़ा बेईमान है बे। अबे, ई सार कावा लइके आवा दिया कि तो साया आटा है। हाँ बे। पेटीकोट खा ला यार तू। अबे हमका लागत है मैं यार, हमरे बुआ के सहवा यार धइ दी। झोरो में हम तो जानी नहीं यार, लुंगिया है हमरे डैडी का। अबे यस, यस बिछा, यस, यस बिछा। नाही, तुहू अपने कैप ना बैठे देता, हमहू अपने कैप ना बैठे देबे, अकेले बैठब। हाँ, सारे। नाही, ता सारे नहीं के, केहू ना बैठाब हम। ऐसे बड़ा हमरे बुआ के साया है, कल लइके आउब देखे। लाओ सारे, मारिन गिरा के। जूतवा अगवा रख ले, नहीं कहूँ चोरा ले। हाँ बे, हाँ, जूता आगे रखा, जूता तो जरूर आगे रखा हम। हाँ भाई। ए, चल। शांत रहो बेवा, मैडम जी आवत हैं, हाँ। आवत हैं, हाँ? हाँ। आज ब्लू है पानी, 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 और तुम भी सानी, सानी, सानी। मैडम जी, 8 बजे नमस्ते। नमस्ते, नमस्ते, बैठ जाओ। मैडम जी, दोपहरिया पा लागे। नमस्ते, नमस्ते, बैठ जाओ, बैठ जाओ। मैडम जी, पलाकी। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। हैं सारे, ई का बा बे पलाकी? आई सारे, तोहार सबने का 8 बजवा नमस्ते कहत हैं, सबेरहिया नमस्ते। लागत है 2 साल में सब भूल गए। का मैडम जी यस के मरी है ना, ई मुर्गा बन के वहीं धुआं तक जाबा। हाँ ससुर, 8 बजे था, 8 बजवा नमस्ते होत है, ठीक है? अच्छा चला ठीक है, ढेर सहूर ना बतावा। चला, चला, आप, आप। चलो सब लोग आ गए हो ना, चलो अटेंडेंस दो। रोल नंबर 1, ढकोसला दीन। मैडम जी, आइ गा ही। रोल नंबर 2, राम पदारथ। मैडम जी, आवा ही। रोल नंबर 3, बमन। मैडम जी, जय श्रीमान। अरे तोहरे यहाँ धरखियम ससुर वलिया आइगा है ससुर, ये है इतना लेट आवत, हम इनके हाजिरी बोल उठी। हाँ, जा सारे। का करत रहे बे अबे तक? बेरानी क्या मिला दियत रहिन यार, ये देर होइ गया। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, पीछे बैठ जा। एक बार झगड़ा भया आज। मैडम जी, अनोख हाजिरी बोल दिया। तुम्हारा क्या नाम है जो इतनी लेट में आ रहे हो? ठीक है, ठीक है, ठीक है, बैठ जाओ। अरे मैडम जी, हजरिया तो होइ गया, अबे प्रार्थना बाकी रहि गा। पहले प्रार्थना होत है, चला प्रार्थना करवाओ ना पहले। अच्छा, अच्छा, चलो, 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 ठीक है, राम पधारे, चलो प्रार्थना कराओ, चलो, चलो। ए, चल बे, चल प्रार्थना करवाओ, चल। चला, चला, चला। चल। ए, हटा, हम छोट हई, हम आगे खड़ा होबे। सरऊ हर जहाँ जाए, देखे आगे खड़ा होइहैं। कहाँ ते छोट हबे? अबे, तो डेट ऑफ बर्थ कितनी है बताओ? हमार 1999 हटे। ए, 1999 है सरऊ के। 2005 ही आता है डेट ऑफ बर्थ। भुलाए गा, 1999 हमारी है। 2005 बड़ा होत है कि 1999? 2005। हाँ, तो तू बड़ा है, पीछे जा। चला, प्रार्थना कर सब जने। विश्राम, सावधान, आरा प्रणाम। आर प्रणाम कहत हैं, आर प्रणाम। मैडम, इनका मार तू ना सारे का। हाँ, चला, चला। प्रार्थना प्रारंभ। बेला से कहा ए मोर भइया। बेला से कहा ए मोर भइया। कि अबहिन उमर न बा लड़कइया। अबहिन उमर न बा लड़कइया। तीर अँखिया से मारत हैं गोसइया ना। तीर अँखिया से मारत हैं गोसइया ना। ऊदल सुन लिया एक बात। ऊदल सुन लिया एक बात। और इज्जत होइ जाई सब खाक। इज्जत होइ जाई सब खाक। फिर ना अइहैं इनर के बहिनिया ना। फिर ना अइहैं इनर के बहिनिया ना। हेलो दोस्तों, तो कैसे हो आप लोग? आशा करता हूँ यार आप बहुत अच्छे होंगे। तो वीडियो कैसी लगी? अगर वीडियो अच्छी लगी हो तो प्लीज़ यार अपने दोस्तों में शेयर करो और वीडियो पे कमेंट करो यार एक प्यारा सा। बाकी मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, लव you.